हम चूल्हा बर्तन कइ लेइत है, लेकिन हम झगड़ा एक नंबर करीत है। लेकिन एक बात बा, हम सिलाऊ कइ लेइत है। का? चुराइ ली का यार गिलसिया? नहीं दिखात बाटे। नहीं बाबू, अबे देखा था रिश्ता पक्का ही ना भा, गिलास ही चुरावे लागत। अच्छा चुप रहो। बेटवा, इतना दूर चलत है, जेबो में 10-20 रुपये लेहे बाटा कि नाय? का करबा बाबू पैसा? अरे ससुरऊ, इतना दूर चलत है यहाँ, मान ले रास्ता में साइकिल उइकिल दग गए, कैसे अउबई रे? अरे बाबू, तोहका साइकिल के ज्यादा पड़ा बा। ई बताओ, हमार सदिये कराए देबा कि नाय? तई सारे नाहीं तो अच्छा बताओ बाबू, इतना दूर आलू नकोले जात हैं? अरे यार बाबू, आलू नकोले के नाय कहत है, तोहरे ऊपर विश्वास नाय बा, इतना दिना से हेरत बाटा, कराए पवइया ही नाय। तू सारे नाहीं तो कराए पवइया ही नाय। देख आज बाबू तोर शादी पक्का है, फिक्स कइ के ही। हाँ चला बाबू, देखत है कराए देत है कि नाय तू। चल पहिले तई। जान लो बाबू, अगर यहाँ तक कराए देबा शादी ने, ठंडी के महीना है, बिना रजाई गुटा के जाए। तई सारे नाय तो बे शादी नाय भई। ठंडी के महीना है, बिना रजाई गुटा के जाए। सपना देखे चालू, सारे नहीं तो। हाँ तो बाबू, कितना देर पैदल लिया चलबा, बैठबो करबा, कैसे पैदल ही चलबा? बैठ, अच्छा बैठ, बैठ जल्दी। बैठ। सारे नहीं तो एक पैसा के बुद्धि नाई बे सारे के, लड़िका बनी यही। गोड़ डाल भाई। तू यार बाबू गरमान रहत हमेशा हमरे ऊपर। मान रहत हमेशा। देखा बाबू, तार लुंगियन फाटे। लुंगिये फाट जाए, चले, चल, बैठा है ना? और का करब? हाँ, बैठा रहो। अब गिराए दिन बाबू, अगली दाई गिराए दे रहा। अरे यार, चला ले, टेंशन जिन ले। जानत है बेटवा? का बाबू? अगर समझ ले तोर बियाह सेट होइ जाए ना, हाँ। समझ ले हम जितना रखी ना सब लुटाए देबई। का बाबू लुटाए देबे? अबे जवन नकली नोटिया रखी कुल लुटाए देब बुजरी के। बाबू नकली नोट लुटउबा मा? अरे त बेटवा का भाई हम असली रखे है जवन लुटाए देबई। अरे त बाबू मरबा बड़ी बड़ी पोज लुटउबा नकली नोट, लेकिन बाबू तू हमरे साथे गद्दारी कइ गया। कवन गद्दारी कइ गए बे? अरे त बाबू अपने बियाह में नाई लिया गया हमें। सारे तै बड़का लीचड़ आदमी है रे, तोरे समझ ना आए। भग सारे, तै चुप मार के चल, चुप मार बैठा रहे। बेटवा। हाँ बाबू। उतरा अब। आवा। चला। अरे यार बाबू, चार पाँच दुआरे गया, जान ल कुकुरे के नाई डांट के भगाए देहन। हमें नाई लागत आज पाई जाबा घर। चुप, चल। बाबू, यही घर आए क्या? अबे लागत त है घर यही है। फोनवा में बताए रहे न हाँ कि बाबू। दुअरवा कौड़ा बारी रही, संझो के राखी छितरान होए, तसला ऐसे होए, टूटा फूटा पड़ा होए दुअरवा। का यार बाबू, तसला से पहचाना था घर? अबे फोनवा में यही बताए रहे न, लेकिन क्यों दिखात ना है घर यार? अरे बाबू, तुहूँ रह गया एकदम। ठंडी के सीजन है, छता पे लेत होई तब। का लेत होई रे? घाम यार बाबू। हाँ, तेज बोल ना। चल आओ छत पे देखी, चल। अब तुहूँ बाबू, बिना सोचे समझे केहू घरे में लियाए चलत है ना, अगर हमें मारे, जान लो तोका रास्ता में चला सल्फास गोली दे देब, सोइन जाबे। तै सारे हमेशा उल्टा सीधा बोलत रे। मारे जाए सारे एक दिन दवाइये गटइये दबाई के मार डाल सारे, दवाई का देबे? हाँ, तो ऐसे केहू घरे में लिया के चला हुआ तू? केहू घर का? कहा था यही होए ते। चल पहले देख। तू ही ना आगे चला, अपन लात जूता खाया। हाँ, जाओ, आओ। यह देख, कहत रहे यही घर है ने, देख छते पे घाम लेत हन बैठ बैठ। हाँ बाबू, जान ल, छठवा घर रहा ही। अगर यहाँ गड़बड़ात न, त हम तो कहीं छते पर से नीचे फेंक देत, दाँत चियार के मरिन जाता। का लखत बाबू? अरे आइ गएन का? बैठा, बैठा। का लखत है? बैठा, अब तो आइन गया है। हाँ, बैठा बाबू, अब परमिशन मिलिन गवा। हाँ। जा, पनिया लइके अउबू। पनिया पी ले जा। पी लो हो पनिया। उठावा बाबू। ला। ला। पी लो बाबू तुम। पिए तुम बाबू, पिए में ना पिछड़ते। हम जानत है बाबू, तू आगे रहबे करत है। बाबू पीबे करें। रख दे गिलास ये नीचे, हाँ? अरे बाबू, का लाई चलबा घरे का? चुराई ली का यार गिलास, ये नहीं दिखात बाटे। नहीं बाबू, अबे देखा था रिश्ता पक्का ही ना भा, गिलास ही चुरावे लागत। अच्छा, चुप रहो। का स तू सन बड़ा लेट कइ देत गया, कहा 9 बजे आवे के, इतना लेट कइ देत गया, अब हमें खेत भरे जाए के बा। अरे हे बाबू ना पूरी चक्कर में लेट होइ गए। कल रही बगलिए पूरी, कहत है बाबू जिन जा पूरी खाए। ये पूरी सुन लेथिन, 2 दिन पहिले खाना बंद कइ देही। वही खाई के आएन त रतिये भर आज पोकत हन। रस्ता में 10-12 जगह पोकत पोकत आएन है। मूड त खराब हो लिया कि ना, लेकिन हम कहे बिना इनके हम घर उतना देखे रहे। लेकिन बाबू, टेंशन जिन ले, अगर रास्ता में चलत की पेट पिरान तोहार ने, दू चार गोली मेडिकले पर सल्फास लइ लेब, जान ल खाए लेब, पेट तोहार ठीक होइ जाए। सरऊ, लगा खरमास में खियउआ सल्फास, बाबू त एक्कै गोली में नुपुर जइहीं। वैसे बाबू, ई सब बात छोड़ा, पूछा का का कइ लेथिन। पूछी? हाँ बाबू, पूछबा, और का करे आई है? वैसे समधिन, ये का का कइ लेथिन, रच्ची कहा बोलइ? बिट्टी, बताए दे का का कइ लेथे। हम चूल्हा बर्तन कइ लेइथे, लेकिन हम झगड़ा एक नंबर करीथे। लेकिन एक बात बा, हम सिलाऊ कइ लेइथे। का सिलाई कइ लेथू? तब त सही बाटे, वैसे हमरे बाबू के चड्ढी बहुत फाटत है। तै सारे नाहीं तो अपन मुँह रच देर शांत नहीं कइ सकते, हाँ? मान ले जब सीखे नहीं, घरा जातिन फटत सी ना देतिन, हाँ? लेकिन सारे हमेशा बेइज्जती करे पुतारू रहत है। चला, इतना तक तो ठीक है, लेकिन पढ़ाई कहाँ तक करे हैं? पढ़ाई तो हम 12 तक पढ़े हैं। इंग्लिश में इतना फॉरवर्ड है ना, गाँव भर में केहू हमसे आगे ना जाए पाए। You are shut up बुड्ढे। अरे यार बाबू, तोही आशीर्वाद दीन का? बक सारे, ना तो पता नाई का बोलिन, हमका खुदइ नाई समझ में आई रे। लेकिन जौन बोलिन अच्छा बोलिन, लागत बहुत पढ़े बाटिन रे। लेकिन एम्मे उम्मे नाई करे हउ का? अरे हमरे बाबू के बात पे गुस्सा जिन जाया, इनकर कहा के मतलब न, एमए बीए नाई करे हउ का? एनहू बोला नाई ते बुढ़ाई जाए, दबदबा एकदम दबाए रहथिन। का समधी, तोहूँ पढ़े लिखे नाई है, पतोह पढ़वैया लिखवैया हेरत है। अरे हे बाबू न पोरी, 20 साल से लड़की हेरत हन, कहत हन पतोह लियाओ तो एमए ओमए करत रहा है। हमारी लागत इनका पतोह हेरे के चक्कर में हम रड़ुआ ही मर जाब भाई। तै सारे नाई तो रच देर चुप रहबे कि नाई रे? अबे हमार बात पूरा नाई पूछ पाए बाटी हम। पूछा बाबू, आज केतना दिने से पूछत था सबके दुआरे जाए के। हाँ तो तै चुप रहू, अपन मुँह सिए रहू। वैसे खाना में का का बनाई लेथिन? खाना टाइम में हम सब कुछ बनाई लेथे, गोल रोटी बनाई लेथे, चरकोना रोटी बनाई लेथे, सब्जी में हम बैगन के पनीर बनाई लेथे, कटहर के आमलेट बनाई लेथे, पूरी बिना तेलन के छान लेथे, और सब कुछ बनाई लेथे, लेकिन बतावे लगब तो सुबेर होइ जाए। अरे बाप रे बाप, का बाबू, ई सब खाए रहा अपने जमाने में कभऊ? नाही बेटवा, हम त नाई खाए रहे ई सब, लेकिन कहत ही ना, हमरे बाबू के बाबू पक्का है खाए होइहीं ई सब। अरे बाबू, अब टेंशन जिन ले, अब लई चलता पतोह ने, जहाँ 2 महीना बैठ के कटहरे का आमलेट खाया, तहाँ फूल के भैंसा होइ जाब। अरे सारे, छोड़ ई सब बात, वैसे बताओ, लड़की अच्छी बाटे, पक्की कइ देई? हाँ बाबू, और का, अब टेंशन ज्यादा जिन ले। ना कौन दिन हमार मूड खराब होए ना, लड़की सड़की लइके भाग जाब, जौन तोहार इज्जत बची, उहो गंवाई देब। अरे सारे, ऐसे जिन कर, तोरन खातिर तो हम परेशान रहित है। ठीक है, हम पक्की कइ देत ही। हाँ, अब कइ डाला। कइ देत ही। हाँ, तो ठीक है, लड़की हमका जम गई है। अच्छा, चला ठीक बा समधी, लड़का तो हम पहिले ही देखे, लड़का हमें पसंद है। ठीक है, तब चली हमसे, अबे हमार पेटवा गड़बड़ है, रास्ता में दवाई लेके है, वैसे बहुत दूर जाए के है, और जौन बात बचा रहे सब फोने से होइ जाए। अब लड़की हमका पसंद आए ना, चलते ही। चल बे, बियाह तय होइ गया। चला बाबू।